पूछ ले, चारा खोद के अपने लइके आन, खटिया के लगे जगावत रहन हमका। यहाँ कगार कटी रही, बच के नहीं लेके फाड़ गए थे नदीवा में। ससुर के नाती चले गा होते तबे सही रहन है। ए, खाली है का तही? हाँ, काहे खातिर? उ कल हम सब जाब मछरी मारे, चलबू? सब नहीं, हम ना जाबे। अरे, सबरहिन चले के आएगा, अथी 10-11 बजे तक लौट आए होए। कहाँ जाए के है? कहाँ चले के है यार, तू ही जानत है। हम तो कहत ही, एक हफ्ता भा हुआँ डुहिया करे, हुआँ घाट ना आने बढ़िया। अच्छा। चंदूपुरो चला जाए, खूब बढ़िया बड़ा बड़ा नरकुल है और चिलबिल के पेड़ ओड़ है, छाहरो बा, उठा बैठ लगावा जाए। चंदूपुर हो जाएगी। ना, हम ना जाबे, हमरे घर वाले बिगड़त हैं। अरे, सबरहिन चले के का होगा, तनी देरी में लौट आवे के है, कितनी दूरी है ये बा? ना, हमरे पापा बिगड़त हैं, हम ना जाबे। तो यार, अब बताओ, टाठी लोग चलो ये रहे, हम सोचत रहे ना, जब उल्चा जाए, तो आप बिन बिन रखी हैं। हाँ, तुम्हारे ला बिन बिन रखबे करू का? हम ना जाब ना, हमरे पापा बिगड़त हैं, हम कतो ना जाब। रहा तो देबो न करब लाऊ तो। हाँ, जा खा लिया तू, हम ना लेबे। चल हो। अरे, आई तो गड़बड़ हो गई। चल बे, का लखा ताहे न जाइए तो। कहो मामा। हाँ। मछलिए भरे बोरी ओरी ना लेगा? अरे यार, मछरिया का भाड़ में। का भा? तू भिनौखस परेशान करे है, देखत ही। अरे यार, 2-3 घंटे रह के घरे चले गया है कि बताओ तो, यहीं रात टिकबे तू। अरे, घरे चलन 2-3 घंटा लागे, 20 मिनट रास्ता है बस। 2-3 घंटा मारा जाए यार। हम मतलब ये सोचे सत्यमो से, रास अल्लाह ये बाने है, खा पी लेंगे, दो चार कौर खाना खा लेंगे, ओकरे बाद चाय पी लेंगे तो आराम चला जाए। तो मछली ले जोन मरबे का करबे ओकर? और डायरेक्ट हम आती उहे बनाए खाया यार तू। अरे तो का नदिया बनउबे खाबे यार, ओकर घरे ले चलबे, हाँ, नौसा ले धरा यार। दिमाग ना खराब कर, और कुछ बोरी ओरी ना ले भरे के। फिर वह मूड खराब करे। अरे चल के पहले कगारे की नदी के मत्था टेका, सहू ना ले को पैसा का। चला। दिमाग लगाओ था सबके हो। तेल जला के आए है, ओकर ना सोचबे। एक बात सुन ले। हाँ। फटाफट, हाँ। फटाफट जल्दी मार ले, 3 घंटा हमका रह के है बस। हमका घरे जाए के है यार। एक काम करा, वहीं लौट जा फिर तू। अरे, फिर मूड खराब करता है, वहीं ना जाबे हम। भाई, हल बुलाया जिन हम बताए देत ही। 5 बजे परेशान करे है, बताओ तो पहुँचा कि लौट चल बे। बहुत समय से आऊगा है ना। अरे, मतलब हमका 2:30, कल मैं 3 बजे चला जाओ घरे हम, ई चीज कहता है। तू जा, भाई, चला जा। बहिने चला जा रहा है, हम जाते ही बहिने। अरे यार, हे भैया, ये यार कहे गुस्सा लागत है, चला बताई पहले। हाँ, तो फिर जाए के नाम न ला, बता देते ही। घरे जाए कहत है यार। हाँ, तो घरे जाए चला, अच्छा, दिमाग हियाँ के भी ना आया हाँ, मूड खराब है, बहाए दे नदी में, मामी हेरतिन रही। यार, तोर सब साथे आए बेकार है यार, तो कसरवा ही निकालत है तू। तो खुदे बेकार है। ए यार, हाँ। टाठी ना लीन गए यार, लेकिन का हो टाठी? मछरिया कैसे मारा जाई? अरे नदी वो जुबे तू। हाँ यार, लेकिन दिमाग नहीं ना। चला देखा जाए, पहुँचा ही ना। अरे जान ले, सही है बात यह है। चला ठीक है। सही है ये काम है बात ना। सही ना, सही। अच्छा, सही। हाँ। अब देखा ये कैसे अंजोर लागत है। चला। या घाट। आराम से देखा, चला जावे, चापे हुआ। का बोला था? काफी नदी घाट आ गई तो। मसाला वसाला चले पिसवाई। मारा भी 1 घंटा शांत रहा, मूड खराब आ जाता। कहीं टुकारे लगा, दुनिया के निपोर आग लगाए लग जाती। 2 घंटा हो गया। चुप रहा यार, कहत ही। आज बाद हमका कहे जिन मछरी मारे चले के, बताए देत ही। हम ना, तोहिन सब हमका लियाए गए, हमका बल्कि तू सब ना कहे आज के बाद जाए खातिर, समझे कि नहीं? हम तो ना कहे, वो नहीं कहेन। गोड़ पिराए लग यार इतना, आज एक हफ्ता रटे रहेन। तब तो का होगा थी, लिया जाए कहीं, लागत या है, लागत या है। चल, सबरहिन उठाए के लियाए गए रहेन, 4 बजे। यार, जब टुपकारे रहा तो यार, तो कुल मिला गोहार लगावे लागे से सबके हो। चला, ऐसे नहीं होई। हाँ, नहीं तो मार ले 5-6 किलो ना। मार तो लेबे करी। गोड़ हाथ पिराए लग फालतू है। ये भी, हाँ? यार, हमरे भैया यार, हेरत हैं यार, का हमका। अरे, हेरत ना यार, चला का। ये लुका जा यार, ना बिगड़िया हम तुम्हें कब। इस तरह यार, सबेरवा यार, तू सब बोला के ले चला गया, देखा होबे न करब यार। यही बिना यार, हेरत वो नहीं है, दूसर के बा। वो नहीं है यार, दाढ़ी यार, वो नहीं है यार। आवा, चला, कुछ ना कहीं यार। चला, ऐसे हमको लुकवाए रहा के चला तू सब। तू पीछे रहा। का रे, हियाँ आ, हियाँ आ। तो का हम गाँव गाँव हेरत ही, कहाँ गए रहे? वैसने ही खेतवा में आए रहे। खेतवा में? दुई नंबर, हम चार राउंड मारा है, हम जौन आटे लंठही, हाँ? लंठही? कहाँ गए रहे? बताओ, साफ साफ बताओ। साफ साफ। कहाँ गए रहेन हो ये? मछरी मारे। अरे मछरी, मछरी, मछरी मारे गए रहो, घरे इतना काम बाटे। इनका हम कितना समझाए, ऐसी बढ़िया मोल के खरीद के खाए ले, लेकिन कहे नहीं, चला, चला, जबरदस्ती करत रहेन। ससुर के नाती दलिद्दर होइ जा है तू। 2 घंटा लगाए रहेन, एको ना पाएन। अबहीं मारबो करब, तोहूँ समझक नहीं, फंसावत आई है। ए नहीं, सब हमका लियाए के रहे ना दोनों जने, फुसलियाए के 4 बजे आए, उठाए ने खटिया पे, बाहर रहे। भुल्लू किनारा जा, कूद जा। काहे बिना हो? बताओ तो, हम बांध के यार ना जाए, जबरदस्ती लिया जब बांध के। सही से बताओ, अपने मन से गए रहे? नहीं, नहीं, सब कहे नहीं लिया जाए। का हो काका? हाँ, हाँ। अरे तू कम से कम यार इतना एजेड होइ गया, तोहरे तो दिमाग होइ चाही। ये पूछ ले, चारा खोद के अपने लेके आन, खटिया लगे जगावत रहन हमका। क्या पूछा कगार कटी रही, बच के नहीं लेके फाड़ गए थे नदीवा में। ससुर के नाती चले गए होते, तबे सही रहन है, तबे सही रहन। ये काम करे के है, तोका जौन हम गए हम मछरी मारे तू। अब वहीं देखे हमके तोर भाई करा तो तू मार खाबे। हाँ। कहे चला कुछ न करी। सरपते के थाने में लात धर दे, घसक का गोड़। सरपते के थाने में लात धर दे, ई जान ले, इतनी माटी लग घसक गए ना, हम लल्लू बचाए, एक काग हम तैरे जानत रहे। अच्छा। कटिया सटिया बही चली गई ढेर दूरी पर। अब जान ले, ज्यादा दोनों जने ज्यादा बोलता का थी। का ज्यादा बोलता है? ये दू जने सब झूठ बोलता है। मतलब हमका बिगड़ावे सोचता है तू खुद। का झूठ बोला यार, बता दे, कैसे झूठ बोला हम सब? लेकिन एक बात यह है काका, हाँ। जानता है? हाँ। ये अपने मर्जी से जा ना सकते, नदी देखे ना रहे नबे। हाँ, हाँ, देख ले। हाँ? नदीवा देखे ना रहे, नदीवा तुहिन दू जने देखे, हाँ? यार भाई कल्लू गलत बोलता है तू। का गलत बोलता ही? हैं? अपन लौंडा लिया के होते जाने। अरे यार भैया, हमका कहा थी मुड़वारी बाई जगावत है, चारा खोद के। कहाँ जगावत रहे हैं, फंसावत है हमका। अच्छा ठीक है, वैसे बोलबे। हम ना जाब तोहरे साथ से कबो, तब। हाँ तो जिन जाओ, से नहीं मतलब है। इनका देख लो। चला काका। का देख ले, आज के बाद इनका जान ला कतो लिया जात न जाबे बस, चाहे जहाँ जात जाबे, जा। चला ठीक है, ना लिया। अपना दोनों जने बाहबिंद है, ये है ना, बाहबिंद कह दे। उल्चे वाली मछली रहे, जहाँ वहीं चलब बस, बता देते हैं। चला तो वही मछली उल्टवाई, भाग, घर चल, भाग। कहो सत्यम, रुका यार। कहते बे? हाँ? नदिया में पानी बाढ़ा है, बहुत बड़ी बड़ी मछली मिलते हैं, चलबे मछली मारे? कहाँ जात यहाँ लिया? हाँ? अरे यार भैया, काहे मारता यार, मछरी लिए, मारे लिया चल जाते हैं। बड़की मछरी मारे वाली बाटू तो जाए अपने उन्हीं जौन बाप के लिया के जा, समझे कि नहीं? इतना खाली टाइम नहीं बा इनके पास। अरे तो यार चला चला, हिस्सा ले लेंगे, तो एक आध 2 किलो ज्यादा ले लेंगे, और का बताई? अब भाई चुप रहा, अबे बिगड़ा है सारे नहीं के, अभी मछरी मार के उते आई। ई देखा, गलत काम कई गया ना तू। का कहता है? गलत काम कई गया दोस्त हमरे साथ, जान लिया। हम कतो जाए तोका पूछी, तू एक आखर ना पूछ पाए, मछरी मारे गए रहे। अरे यार, खुदे पूछा गए रहे हैं और फिर एको पौबो नहीं भे। अरे का तेनहन भुसकी भुसका करता है? भले, भले ना पाया, भले ठेहुन लग चला आया। ठेहुन ना चुचा, भागा, भागा, अपन काम करा, भागा ये। अब के चलब, चलिए, अब चलब। जाता है कि ना आता है? जाता है। चल, चल, घरे चल।